आहा, अब मजा आई भीख माँगा में। तोही से कमाए दू तीन ठे तोहरे जैसन चलावत हई, बस असही तू साथ देले रहा, ऐसन ऑटो हम बहुत निकालब, ठीक बा? तो अब तू खड़ा रहा एटहन, अब हम गाँव में से भीख माँग के आवत हई। कौने ओरी चली? इधरा चली। चलो। ए भैया बहिनी कुछ दे दा हो, ए भैया बहिनी कुछ दे दा हो, ए बहिनी कुछ दे दा हो, बहिनी दे दा बहिनी। भैया कुछ दे दा भैया, ए भैया बाबू दे दा कुछ तो। अरे भिखारी जा, सारा देश में आदमी से ज्यादा तो भिखारी हमके लौकत हन। ए भैया कुछ दे दे, 1 रुपया दे दे। अच्छा। अरे भैया सुना हमार बात। भैया कुछ कइले ना आइला। कत्तो जाके काम धंधा करता भाई, का फाने बा मर्दे नहीं ते, इतना हट्टा कट्टा शरीर है मर्दे नहीं ते, अगर कत्तो कंपनी अम्पनी में काम करता ना, 400 रुपया, 500 रुपया 8 घंटा के मिलत। यार तहूँ मर्दे ई का भेसा बनाए है यार, भिखारी जैसन एकदम। जाता कत्तो काम वाम करता यार। ये भिखिया मांग मांग के ना। काला छोड़, भिखारी कहाँ का? ये भिखिया मांग मांग के ना। हाँ? एको देख ऑटो खरीद ले है। चल हट। ऊ ऑटो भैया तोहार ह? हाँ, हमारा। ए भैया, ऊ ऑटो ये तोहार ह? हे भैया, हमके संगवा रख लेता, हम तोहार झोला ढोइत। नहीं, चल, हट, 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 हट। ए, मोर भैया, अपने संगे रख ले, ए भैया, तोहार गठरिया हम ढोअब। हम अपने बिजनेस में केहू के साझा ना करा चाहते। चल, हट। ए भैया, ए भैया, हम संगे ले चलता। नहीं। ए भैया, हम तोरे संगे रहब खाली। चल, हट, हट, भाग। भैया, तोहार ऑटोइया पोछल करब। चल, ठीक है, आओ। चल, ये पकड़। अब कैसे मांगते पता है? नहीं। दे दे भैया, कुछ खइले ना आई, ऐसे करो। दे दे भैया, कुछ खइले ना आई। ठीक है भैया। चल भाग, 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 भाग। ए बाबा, कुछ दे दे भैया, कुछ दे दे। इतना काटा है लकड़ी बा, कह के नहीं। ए भैया बहिनी, केहू ह घरवा में हो, कुछ दे दे खाए बदे, 3 दिन से भूखा है। ए बहिनी, कुछ दे दे खाए बदे, 3 दिन से भूखा है हम। भैया, आज त कुछ ना बनल ह। ए बहिनी, देखा कुछो बनल होई घरवा में, देखा। भैया, कल का रोटी खइबा? हाँ बहिनी, हम कलियों के रोटी खा लेवला। तो ठीक है भैया, कल आ जइहा। नहीं बहिनी, कुछ दे दा बहिनी, गोड़ धरत ही बहिनी, कुछ दे दा। भैया, कहला था ना कि कल का रोटी खाब तो कल आ जइहा। अरे बहिनी, हम सोचे काली के बासी रोटी होई। अरे भैया, पागल है का? हम तो तुझसे पूछे ना, कल का रोटी खेबा, तू कहला हाँ, तो अब कल आया ना, आज कुछ ना बनल है। अरे बहिनी, हम सोचे काली के रोटी बासी होई, ऊ देबू खाए बदे। नाहीं बहिनी, तनी से चउरे दे दा बहिनी, तार बाल बच्चा सुखी रहिया ने बहिनी। ए बहिनी, कुछ ए भैया। ए बहिनी, देखा घरवा में चउरा होई तब दे दा, चउरा हम खा लेब। चउरो ना है भैया। अच्छा बहिनी, गेहुआ होई तो गेहुआ दे दा हमके। अरे हमरे गेहुओ ना है। अच्छा भेलिया होई तो भेलिया दे दा। अरे भेली सेली कुछ ना है। अच्छा आटा होई बहिनी, आटा दे दा। एकदम गले के अटक गल है का? कहत कुछ ना। बहिनी, कुछो ना है? नहीं। तब यहाँ तू का करत हऊ? चला हमरे संगे भीखा मांगा, आवा चला। अरे हम ना जाब, पगला का, हम ना तोरे संगे मांगा, पागल का, हटा, अरे छोड़ दे। जब तोरे पल्ले कुछो ना आता, हमरे संगे भीखा मांगा, हम तोके पैसा दे दे। हम तो संगे भीख मांगी हो? हम अपने घर नहीं के चला भाई, चला, आवा। अरे तो फुकट में हम ना जब अरे चल भूखी। नहीं, नहीं, नहीं।